दुलहिन, या दुलहिन, दुलहिन हो, या मोटका दुलहिन, कहाँ हियो? तनी हे आओ तो, मोटका दुलहिन। का हो दादा, ई बुढ़वा टुढ़वा एकदम से कचुआ के धई देत है। आ कुछ लइके आ, इहाँ बनावे चुनावे वाला, तब इतने प्यार से बोलावत हैं। आ जब बोला तब हई लावत हैं, हऊ लावत हैं, लियो मोटका दुलहिन बनाए कन्हे दियो। एकदम से कचुआहिन कइ दिहा, कचुआहिन। का हो बाबूजी, का बोलावा जात रहा? कोनो काम है का? हाँ, हाँ दुलहिन, काम तो रहबे किया तुमसे। देखो, मछरी लेके आ है ना, ले जाए खूब बढ़िया के चटकीलेदार जौन है, खूब बढ़िया से बनाई दियो तो एकदम से खूब मस्त से कि मन एकदम खुश हो जाए, खुश। कि जौन है ढेरे दिन मछरी लेके आ है ना, तो तनी शुद्धे से जौन बनाई दियो, हाँ। बुढ़ऊ टुढ़ऊ, मछरिया खाली ढेर दिन के बाद, बाकी गोसवा ओसवा, अंडवा अंडवा तो और जौन है अउते रहा कुलेन चटकील चटकील बना बना दे रहा ना। आज जौन है चली था नब्बे बनाए तुम हम चटकील से खियाए थे शुद्धे। अच्छा, अब लई आओ तो लाओ बाबूजी, चलिए अपन काटी धोई बनाई जौन आई और का। हाँ, हाँ, हेलो बच्चा, खूब मस्त से बनाए चुटुकदार खूब, हाँ, एकदम से नमक मिर्चा कुल एकदम चटकीले चटकीले रहे के चाही कि एकदम से मुँह जौन है वो हो जाए चटक टक। हाँ, ले जाओ, अब शुद्ध से एक बड़े से बनाए एकदम से कि एकर पैसा पूरा तर ही जाए, तर। ठीक है बच्चा, अब हम जाइत है ना, जब होई मछरिया तब लगे हमें बुलायो, हाँ, ठीक है, जाइत है हम। हाँ, हाँ, बाबूजी, जाओ, जब मछरिया हो जाए तो हम बुलाए, हाँ। आज इतना दिन के बाद जौन हम मछरी लेके आए हैं ना, आज तो मोटकी पतोहिया चुटुक से बनेबे करी, बनावे में कौनो शिकायत नहीं रहता है, बड़ा मस्त बनावेली, मस्त। यही के नाता जौन है एकरे हाथों में पकड़ाए दिया हन। और छोटकी पतोहिया खात से अभी कुछ खाए हुए नहीं हन, तो तनी उ लागत है। अब बड़की पतोहिया बनावेली मस्त बनाती मस्त। अब आज तो एकदम से हमार मन खुश हो जाए, मन मछरी खाए के। चलिए तो बाहरे बैठब, अगोरब, जैसे मछरिया होई तैसे बोलेबे करिहे, तभी लगे खाओ बढ़िया से। हाँ, हाँ, का मछरी बनी आज। अब का करी भैया, बाबू, बहिनी लोग, बनावे के तो मन नहीं करत है। खाए में तो हम बहुत आगे हन, बहुत आगे। मछरी उछरी हमें बहुत अच्छा लागत है, लेकिन अब बनावे वाला दिक्कत ये पड़ जात है। चलित है आज अपने देवरानी से बनवाई थे, देवरानी से। बहुत हम बैठे बैठे खात ही। जौन है बड़ी बड़कवा होई के जौन है पूरा काम हम करी थन, खाना पीना हर एक चीज करी थन। और जब से शादी ब्याह भवा है, अभी तक कुछ नहीं काम करेन, कुछ नहीं। अब चली थन आज उन्हीं से मछरी बनवाई। एक बाजी जो बढ़िया बनाए दी है ना, फिर उन्हीं का हमेशा जिम्मेदारी सौंपे, उन्हीं अपन बनई है चुनई है। छुट्टी मिल जाए, खाली खाए भरे से मतलब रही। बूढ़ा ही है ही। चली थे बूढ़ा से कहब कि जो अपने छोटकी पतोहिया से बनवाओ, और हरदम हरदम ना हमें ना परेशान हो पाए। और जब होता तब गोस ले आवा, अंडा ले आवा, है ले आवा, हव ले आवा, कुल बना बनाए दियो, यहीं परेशान हो जाए पड़त है। अब चली थे ननका भैया आराम करत ही, वही से अपन कहाँ है बनावा बनावे का, हम ना बनाए बनाए हरदम जौन है गोस मछरिया। हे सासू अम्मा, हलो, मछरी बुढ़ऊ लइके आ हैं। और ले जाओ, जौन है अपने छोट पतोहिया से कह दियो कि जौन है बनावे खूब बढ़िया से। अरे मोटका दुलहिन, ई का कहत हिउ? वो भी नई नवेली ही, खाना पीना नहीं बनावत ही मछरी कुछरी। जौन है तू कथी के जौन है मछरी कुछरी बनाए दियो। तू ही बना रो, हरदम तू ही बनावत ही तो तू ही बनाए रहो। काहे सासू अम्मा, ई कौन बात है? मने हम बड़ी बड़कवा हन, जौन है इतना दिन से बनाइत थन सबसे, आज एक डेढ़ महीना होई गवन के शादी भय, कहियो जौन है नाई गई ही चूल्हा चौका के किनारे, हमें जौन है करी धरी थन, बड़ी है बड़वर्गी मारत रही कि हमार पतोहिया सर्वगुण संपन्न ही, कुल चीज ये कई लेथी, तो आखिर में जौन है बनोइबो चुनोइबो नाई तो कैसे जान मिली कि सर्वगुण संपन्न ही? हाँ, तो सही तो है मोटका दुलहिन, हमार पतोहिया सर्वगुण संपन्न ही, जैसे तू ही वैसे उहो ही। आ तनको कम है, तुमसे ज्यादा ना हुआ तो कम ना आई ही। लेकिन अब सोची थन दुलहिन बहुरिया हो, अभी कुछ दिन औरो जौन है आराम कई, यही लगने से कौन जरूरी है बनावे का? तू तो बढ़िया बनावत ही, तो तू ही इससे अच्छा बनाई दिया ना आज। काहे बनाई दी, काहे बनाई दी बूढ़ा? और जौन है इतना दिन से हम बनाई थे, मने एक डेढ़ महीना कोनो के होके दुलहिन है रहत ही नहीं से कि जौन है काम धाम ना करें, और कोनो भी काम करे खुद है तो कहत ही कि जौन है अभी नवेली ही, और कब तक नहीं नवेली रही है? हम तो आ रहे तो 10-15 दिन में हमसे काम करावे लागी रही हो। कही कही कि है, क्यों नहीं है घरा में है, तू ही चाहे तो तू ही करो, नंद भी छोट ही, देवर छोट है, तो अब उनके दैया भले सब बड़ा हो तो का उनके नहीं हक बनत है कि मने करे का? मने हम ही जरी मरी हरदम है, जब तक ना आई तब तक जरेन मरेन। अब आई गई तब हम ही जरी मरी। हले पकड़ो मछरी और ले जाए के जौन है उनसे कह दो कि जौन है अपन धोआ बनावे, हमरे बस बात ना आई है, अब हम ना बनाई बनाई। और मने कुछ तो अपन जौन है देखावे कि मने हाँ कुछ बनावे चुनावे का आवत है, आखिर में कैसे पता चली कि उनका बनावे का आवत है कि ना? पता चले कि बाद में कि उन्हें तो नहीं बनावे बनावे का आवत है तो चली जिंदगी भर हम ही चूल्हा मूड़ा जरे रही। ऐसा ना चली बूढ़ा। पकड़ो, ले जाओ अपने छोटकी पतोहिया के दियो, बनावे। अच्छा ठीक है दुलहिन, जब तू कहा थी तो कही दी थन बनावे, वैसे तो अभी बनावे ना ही चाही, लेकिन अब इतना कहा थी तो ठीक है, कही दी थन छोटकी पतोहिया के कि अपन ले जा बनावे चुनावे। मने काहे ना कहा, काहे ना कहा, ई कौन बात हुआ? मने एक डेढ़ महीना से आए ही, कुछ ना करना ना धरना, अपन हरदम जौन सूती बैठी रहतिन, कब तक आखिर नवेली दुलहिन रहिहैं? मने बनइहैं चुनइहैं ना। अब ऐसा न रहा कि अब हम अपन बाहरे बाहरे कइ, अपन घर में कइ लेतिन, काम जल्दी निपट जात। अब कहती अकेल जान हम गुठला बहिनी हिन, तो उनहू जो अपन पढ़ाई लिखाई में बाझ रहतिन, कढ़ाई बुनाई में बाझ रहतिन, नाई कुछ कही थन कि होई जाते, उनहू का अब शादी ब्याह करे के टाइम I गए, तो अपन काढ़े बीने कुल्हिन करे धरे। तो तुहें तो सोचे के चाही बतिया कि छोटकी जौन है घर संभाल लिया और हम जौन है अपन बाहरे बाहरे संभाल ली। हाँ, सही कहे मोटका दुलहिन, बतिया तो तहार सहिए है। अच्छा ठीक है, बोलाई थन तो छोटकी दुलहिनिया का कही थन कि ले जा जौन है बनाए ढारे, उनका बुढ़ऊ मछरी लेके आ हैं। आई बुढ़उआ टुढ़उआ एकदम परेशान कइ के धई देत हैं, जब होत है तब गोस ले आवत है, अंडा ले आवत है, मछरी ले आवत है। ई नाई कि नई नवेली दुलहिन ही, घर में नाई बनावत ही, एक पतोह अभी करत धरत ही तो परेशान करे रहत है। ई बुढ़उआ का जीभ हरदम लबलबान रहत है, लबलबान। छोटका दुलहिन, ए छोटका दुलहिन, छोटका दुलहिन हो। का हो सासू अम्मा, बोलाए हो हम्मे अपना? हाँ, हाँ दुलहिन, हम ही जौन है बोलाए हन। और जौन है तो खाना वाना तो बढ़िया से बनावे का आवत है ना? हाँ सासू अम्मा, खाना पीना तो हमरे बना के आवते है, सब आपके बताए नहीं गए रहे। काहे, कोनो बात है का सासू अम्मा? अरे नाही दुलहिन, कोनो बात होत नाही है। है जौन है बुढ़ऊ जौन है मछरी लेके आ, मछरी तो ले जा जौन है ये मछरिया जौन है, और खूब बढ़िया जौन है आज मछरी भात और रोटी कुल जौन बनाए ढारो। हाँ। अरे मोरी मैया, ये तो मछरी भात रोटी बनावे के कहत हिन दादा। मछरिया तो हमरे देखे वैसे घिनावत रहा, खाली खाए भर लेत रहे, लेकिन हम बनावे के किनारे कब्बो नहीं जात रहन। हमार अम्मा पापा सब जनी अपन धोत बनावत रहे, हम नाई किनारे जात रहन बनावे बनावे का, खाली खाए भरे के जानत रहन हम। अब हमार का हुई दादा, एक डेढ़ महीना तक आराम करवाइन, बेक्का लागे मछरी बनवावत हिन। अब हम कैसे का करब, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। का बा छोटका, काहे मुँहा तोहर बाय उठ? आओ, बनावे बनावे के नाई आवत है का तोहे? और ना बनावे के आवत है तो सीधे कहि दियो कि बनावे बनावे के नाई आवत है, हम जाए के बनाई लेब, हार मान लियो हार। और कोनो जरूरत ना है मुँह बावे के। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसन बात नाही है। ओ हमरे बनावे के आवत है, तनी मछरिया देख के हमरे उ लागत रहा, घिन लागत रहा ना, तो वैसे जौन है हमार मुँह बाय उठा, बाकी और कुल हमरे आवत बनावे बनावे के। हाँ तो दुलहिन, तोहरे जब बनावे का आवत है ना, तो ले जा जौन है का खूब बढ़िया का चुटुक के जौन है बनाए ढारो। हाँ, खूब बढ़िया जौन है एकदम कड़क, खूब मस्त के बनाए हो कि जौन है सब अंगुरी चाटा, अंगुरी आपन खात के। आ सुना छोटका, ई तोहरे जेठानी के जौन है परीक्षा दिए के हम, बूढ़ा के जाए दे किनारे, जौन हम तोहार परीक्षा लीथन, हम खाना पानी में, जैसे तू कुल परीक्षा में पास होइ गई ना, 10 में पास होइ गई, 12 में पास होइ गई, सिलाई कढ़ाई में पास होइ गई, वैसे तुम्हें आज खाना में पास होए का। अगर ना भई तो हार मान लियो ही लागे तू। नाहीं तो जौन है बढ़िया से जौन है बनाए के देखाओ हमें। ला बड़की जिज्जी, ले चली थन, बनाई थन न, ज्यादा टाइम होइ जाई। ले चली अपन अभी कुल जो सो तो के है मर मसाला का और कुल चीज लाओ, लेके जाए बड़की जिज्जी जल्दी से। चली हमहू जौन है बहरा बैठी, आ होइ जाई तब बोलाया दुलहिन। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, जा बहरवा। अब की तो खाबे करबो कि तो अघाबे करबो। आज बूढ़ा बूढ़ो की तो मछरिए खइहैं कि तो पछताबे करिहैं, पछताबे एन्ने लायक है। आ एन्ने का बनावे का आवत है, इतना दिन से अगर बनावे चुनावे का ढंग होत तो अउती नहीं किचन में का कि जौन है चली हम बनाए बनाए कुछ। जब बनावे का ढंग होई तब ना बनइहैं। आ कौनो करनी करतूत लेके यहाँ पर मार पकड़ हरदम वहाँ वही मार डाले। अरे मेरे बूढ़ा, वहीं तो मार पकड़ के एकदम से पड़वर्गीय के झाड़ लगा रहथिन, झाड़ हरदम। अरे हमार छोटकी पतोहिया यस, छोटकी पतोहिया वस, छोटकी पतोहिया हई करे जानत थी, छोटकी पतोहिया हऊ करे जानत थी। इतना दिन से हम आएन, हमार बूढ़ा इतना बड़की नाई करत थी। बताओ, सानी भूसा, गाय गोरू, भैंस, खेती बारी कुल हम करी थन, अगुआरा से पिछुआरा, घर में से लेके पूरा करी थन। हमार बड़वर्गी कबो नहीं इतना भवा। और नौकी पतोहिया कभी 1.5 महीना भय आए, जौन की अभी कुछ करतो धरो नहीं, खाली बैठे बैठे इतना बड़वर्गी। आज इनके बड़वर्गी निकरी मजे से। खइहैं कि तो अघाबे हैं सुद्धे से, यही के नाते जहाँ हम कहे हैं, अब बहुत बनाए बनाए हम दियत रहे इन सबका ना, बहुत कछुआ ही रहे, हरदम ले ले आवत रहे बुढ़ऊ टुढ़ऊ। अब खाइ लिहे ना, ओकरे बाद में नाम नहीं लिहे नाम। जब नीक नीक पावत रहे तब हरदम हरदम लावत रहे, आज कहूँ पाइ गए शुद्धे ना, तब अघाई जइहें अघाई, फिर नमो लेबो छोड़ दिहें। और जब कहूँ शुद्ध बनाई दी तब तो फिर इन्हीं के नाम आई जी, हरदम इन्हीं से बनवाइब हम, हमहू के छुटकारा मिल जाई बनावे बनावे से। चली हमहू तनी बाहरे सैर सपाटा करी, ओकर बाद देखब इनका कैसे का बनावत बनावत ही। ला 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 ला। रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया को लिए जाए रे, रेलिया बैरन। चलिए इतना आज तो बड़ा मजा आई, मजा। आज के तो बड़ो खाई, के तो अघावे करिहैं। हमार तो मौजे मौजे, अगर बढ़िया बनी तो मौज, और ना बढ़िया बनी तो मौज। हम का करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवा जात आत है। एका ताकी कि एका काटी, कैसे का करी, हमरे तो कुछ समझ ही में नहीं आवत है। बाप महतारी कबो सिखैबे नहीं करी मछली कुछरी काटे पीटे के। कटा कटावा लावत रहे, नहीं तो हमार माई जौन है काटत बनावत रहिन, हमसे कोनो मतलबे नहीं रहत रहा। हमरे समझ में नहीं आवत कैसे हम का करी। अगर नाई बनाई तो बेइज्जती होई, बेइज्जती के कुछ बनवही के नहीं आवत। हमरे बापे महतारी के बदनामी होई कुलिहन कि का सिखाइन पढ़ाइन। हमरे तो कुछ समझ ही में नहीं आवत, हम का करी, कैसे काटी एका। बड़ी जेठानी सबके सहारा होथिन सहारा, तो हमार जेठानी जौन है हमही से परीक्षा लिए लागिन, उन्हें बतावे चतावे के कहा कुछ, उल्टे जौन है हमें फंसाए के जौन है अपना गई बाहरे बैठी कि जा जौन है इन्हीं से कहि दियो काटे पीटे बनावे। अब हमरे काटे हुक ना आवत, ना बनवही का आवत है, हमरे का कही, हमरे कुछ समझ में नहीं आवत। हम सादा बादा खाना बनाए लेत रहन, ई कुल खाना हम बनाए नहीं पाइत है। अब हम का करी मोरे भैया, हमरे समझ में नहीं आवत। भइल बियाह मोर फूटल करमा, सुनला हमरी अम्मा हो, अरे सुनला हमरी अम्मा हो। अब तो मछरी काटे न आवे, मछरी कैसे काटी हो, अरे हमें तो मछरी काटे न आवे, मछरी कैसे काटी हो। हम का करी, हमरे कुछ समझ में नहीं। कैसे पूछी हम, कैसे पूछी? जो इसे पूछबो करबे तो ये कहीं एकरे कुछ नहीं आवत होत है करे धरे का। का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। हाँ, ये भौजी के का भा, काहे के नाता भौजी जौन है रोवत ही, मछरी आगे धरे ही, तक मछरी हाथे में लिहे ही और रोवत ही, कौन बात है, काहे के नाता जौन है भौजी रोवत ही? पूछी तो आखिर कौन बात है, कौन इनके ऊपर मुसीबत पड़ गवा? अभी तक तो जौन है भौजी ऐसन कब्बो नहीं करिन रहा 1.5 महीना से, आज कौन बात पड़ा कि जौन है भौजी रोवत ही? चली पूछी तो। अरे दखिनहा भौजी, या दखिनहा भौजी, का हुआ तुहाँ भौजी? अरे मोरी मैया, ई नंदो रानी कहाँ से आई गई दादा? ऐसा ना हुआ जौन है, इनसे ही कुछ तो यहाँ जाए के बूढ़ा से, बड़की जीजी से कहि दिया तो हमार बेइज्जती तो पक्का होइ जाई। अब हम का करी, मेरे समझ में नहीं आता, कही कि ना कही। देखी थन का कहा थिन, वही हिसाब से तो हम कुछ करी। का बे भौजी, काहे नाता रोवत हियो? आओ, कोनो बात हो तो हमसे बताओ। केहू कहा सुना है का तुहें? का भा, कौन बात है? आ भौजी बताओ हमें। अरे भौजी, आपन छोट ही समझ के हमें बताई दो, ऐसा मुँह बाय के ना ताको। आओ, कौन बात है? अरे नाही बहिनी, कौनो बात नाही है। अउ हमरे जौन है अम्मा दादा के जौन है याद आइ गए रहा, वही के नाता जौन हम तनी भर उदास होइ गए, और कौनो बात नाही है बहिनी। नाय भौजी, कौनो ना कौनो बात जरूर है ने। ऐसन जौन आज 1-1.5 महीना से तुहें अपने अम्मा और दादा के ना याद आया रहा, तब तो नाई कबो रोई वोई और फोन में अपन बातचीत कर लेत रही हो। आज काहे का आखिर में ऐसन रोवत हो? और कौनो बात हमसे छुपाओ ना भौजी, हम जौन बात हमसे कहा, जौन हमसे हुए सपरी तौन हम तोहार जौन हम मदद करबे। और हमसे कहा भौजी, कौनो गैर नाई हुई गैर। अरे बहिनी, अब का तुमसे बताई हम। बुढ़ऊ जौन है मछरी लेके आए, तो बड़की जिज्जी के दिहिन बनावे का। बड़की जिज्जी हमार परीक्षा लेथिन, परीक्षा। कहिन कि जौन है एक डेढ़ महीना से कुछो नहीं करत धरत हिन, आज जौन है या मछरी बनावे। अब काव कही से हम बहिनी, हमरे मछरी उछरी काटे बनावे नाई आत है। यही के नाता हम जौन है त फिर रोइत हन, सोचित हन का करी का ना करी, हमरे कुछ समझ में नाई आवत रहा। तो अब आइ गई बहिनी तो पूछत ही तो बताए दीत हन, हमरे मछरी उछरी काटे के नाई आवत है, हम का करी? अरे तो यहमें कौन बड़ी बात है मछरी काटे के? तोहरे नाई आवत है तो हमसे कहो, जौन तोहरे नाई आवत तो हमसे कहो। मने अब हम घर के मनई होई, अब अपने घर जौन है बेइज्जती होए देब हम? अब ले भौजी तोहर परीक्षा लेथिन तो का से, बड़की भौजी आ रही न, उन्हों के नाई कुछ आवत रहा, मछरी कुछ काटे का, खाना बनावे सुद्ध नाई आवत रहा। छोटे रहे हम उनसे, लेकिन हमरे कुल आवत रहा बनावे बनावे का। तो जौन है हम ही उन्हें बनावे आवत रहन। कभी कभार हम खुदे बनाए देत रहन, माई जानी पावत रही, घरे ही में कह रहे के अपन निकल लेत रहन, जानी नहीं पावत रही उहे। तो जब हम बड़की भौजी के बताए सकित हन, तो तू नहीं बताए सकित भौजी, आखिर में तू तो मने हमार छोट भौजाई हो, भले तुमसे छोट हन तो का से, लेकिन अब हम कुल गुर सीखिया हन तो इतना तो मदद तोहर कइ सकित भौजी। सही कहा थी बहिनी, सही। हमें जौन है सिखाए देबू बहिनी, जौन हमरे नाई आवत है तौन। हाँ भौजी, काहे नहीं सिखाए देबा? मने जौन तुहन नाई आवत है, जौन तू हमसे पूछो और बेझिझक पूछो, बेझिझक आपन छोट बहिन समझ के पूछो। हम तुहन कुल बताइबे जौन तोहरे नाई आवत है। लाओ, चल लाओ, हटाओ, जौन है काट के तुहन मछरी बताई थन कैसे मछरी काटा जाता है। अब आज के बाद से भौजी रोए वोए ना, हाँ, समझियो? हमरे सामने तो एकदम से ना रोएउ। कौनो भी बात होई, हमें बेझिझक बताएउ। जहाँ तक हो सके हम तोहार मदद करब, हाँ। रोए वोए का जौन है अब कब्बो सोचेउ भी ना यह घर में। आज तक हम बड़की भौजी का नहीं रोवे दिहन कौनो बात ही करती, वैसन उनका दूसर बात हो तो चाहे नहीं, घरेलू मामला में तो हम कब्बो नहीं उन्हें रोवे दिहन, तो तुम्हें रोवे दिए भला? हाँ, आज के बाद रोए वोए ना भौजी, अब जहाँ हम हन वहाँ तुम्हें रोए की जरूरत नहीं है। चलो बताए थे तुम्हें मछरी कैसे काटा जाता है। मछरी काटे खातिर रोवत ही, बताओ, छोट नंद होई तो इतना तो हमसे कही सकत रही हो। हम काटे जाए थे ना भौजी, अब तू देखा करो, बाई चांस हम ना रही मौके पे तो तू कम से कम काट धोए के बनाए तो सकत ही हो कि नहीं? अच्छा बहिनी, तो बड़की जिज्जियो के कौनो चीज ना आवत रहा, कौनो गुण सहूर ना रहा? हाँ तब कहो, कौनो गुण सहूर ओनहु के ज्यादा नाई रहा, गोस मछरी शुद्ध नाई बनावे के ढंग रहा। तब आई तब जौन है ओनहु ऐसे बैठ के जौन है पकड़ के बैठी, लइके आए दादा मछरी तो ओनहु बैठा, हम आयन घर में तो पूछन कि का भय भौजी, तो कहिन बहिनी ये मछरिया कैसे काट जाई? और तो हम कहेन कि ला हम बताई, तो कहिन तू इतना छोट के ही, तू जौन है कैसे जानत होबो? तो हम कहेन कि हम कुल जानी थन। तब उन्हें काट के बतायन, ओकरे बाद तरबूज बनाए के तब बतायन। तब बड़ी गुनगर भई, गुनगर, तब तोहर परीक्षा ले चली ही, नहीं परीक्षा ले लायक नाई रही वह टाइम पे। तब तो बड़की जिज्जी ना वो करत हिन, गुना सहुरवा कुल सीख लिहे हिन ना, तब जौन है इतना वो करत हिन। न बताओ बहिनी, के घर में ऐसन होई कि जौन है और जेठानी देवरानी परीक्षा ले, उन्हें तो खुद हमें बतावे के चाही कुल चीज, लेकिन बड़की जिज्जी हमरे साथे ऐसे करत हिन। बताओ बहिनी, भला ऐसन कहूँ होत है? अब जौन होत है तौन होए देव भौजी, अब तू जौन करे के तौन तू करो, हमें जौन करे के तौन हम करे के। बस तुहें जान लियो कि भौजी के परीक्षा में तुहें पास होए के बस, ठीक है? अब तू देखो हम कैसे कैसे काटी थन। देखिए भौजी, काट के धई दे पूरा थरिया भरे। अब कितना आसान है, तुहू फालतू में रोज आवत ही के जनी का। कौनो भी काम करो तो जब तक ओका करो ना तब तक मुश्किल लागत है, जब करे लागो तो आसान हो जाता है। देखो कितना बढ़िया से काट के रख दिए। अब हंसिया पकड़ो, आओ, आओ अपना, आओ, तीनों जना मछरिया जल्दी से काटो। आओ, चलो जौन हम मसाला वाला बताए दी जल्दी से बनाए लियो। अन्ने भौजी तड़ते हुए उनका हम जानी थे चला किया। अरे मोटकी भौजी ना बड़ी चालाक, बड़ी, आओ, ताड़त हुई हैं वहीं। हाँ, और जल्दी से चलो मसाला वसाला बनाए दी और बताए दी तुम्हें कैसे कैसे बनावे खाए। ना होई तो हम बनाए दे हम खुदे, ताकि पूरा क्रेडिट तुही पाए जाबो। आज तोहर जीत तो पक्का है भौजी। तोरे चलत आज हम जीत जाब बहिनी। भगवान ऐसन ननद सबके दिया, ऐसन ननद सबके दिया भगवान। जे साथ दुश्मनो हो ना, तेहू के ऐसन ननद दिया। इतनी अच्छी, इतना हमार तू मदद करत ही बहिनी। अजा भौजी, तुहू अहियो निहायत कर। अच्छा आओ, पहले आओ, जौन है तू काटो, हम बताई थे तुम्हें, हाँ। अच्छा चलो, जल्दी से जौन है कुल तैयारी करो फटाफट। देखी भौजी, कुल खनवा तैयार होई गए। आ तू फालतू में टेंशन लेत रही, फालतू में हन। अरे टेंशन जितना लेबो ना उतने टेंशन बाढ़त है। जब टेंशन ले लेबो तो डर लाग जाता है अपने मने कि जौन हम हई नहीं कह पाए, हम हऊ नहीं कह पाए, बिना तो टेंशन नाई लिहा जाता है। और देखियो ना तरीका धई दिहन, और जैसे जौन है तरे हन इतना करारा करारा रस में डाले खातिर ऐसे कुरकुरे तरा जात है, जौन रसा में डाले पे ना फूटे ना। और चलावा नाई जात है, देखो ऐसे धरे हन ना ऐसे ऊपरे। और तोहर मन करे तो मतलब थरिया से तोप सकत ही, लेकिन हल्का तोपो, ज्यादा ना तोपो। मछरी ऐसे अगर ज्यादा तोप देबो तो मछरिया जौन है फुट के छिता जइते में अच्छा नाई लागी। और जनते ही दादा कौन मेर कहा, अगर तनको बेकार बना तो उठा के थरिया बहाए दी। अरे मोरी मैया, ई देखो भला, दुई दुई भौजाई रहते हुए और जौन है ना बैठ के खाना बनावत ही। ई लीला देखो, हे मोरी राम, का का दिन देख पड़ा था दादा। हमरे एक ठो टाइम रहा ना, हम नंद के मने चूल्हा के लगे नाई बैठे दियत रहे। और ई देखो इनके, और जब दुई दुई भौजाई होई गई तब्बो जौन है नंद रानी जौन है चूल्हा के लगे बैठी न। अरे मोरी मैया, अब का होई बहिनी? तो बड़की जिज्जी आए गई दादा, देख लिहिन, अब तो हमार पोल खुल जाई। तू टेंशन ना लियो भौजी, टेंशन ना लियो। अब देखो हम के बात बनाई थन। अब भौजी जइहें अपने रास्ता, हमसे जौन है भौजी चल नाई पइहें अपन चाल, हाँ, चुचुके मारे रहो। अरे भौजी, ऐसन कौनो बात नाई रहा। वो अपने ही तो कहत रही कि बियाह के उम्र के होई गई तो सीख ले सहूर। तो उहे जौन है भौजी जौन है हमें बतावत रहिन, तो कहिन जौन है हम ही कहेन कि ला भौजी तू दुरिया से बताओ, हम जौन है चूल्हो के लगा बैठ के जौन है बनाई थन। तो वह हम खाली देखत भर रहे हैं, भौजी कुल कह धई ना, और हम कुछ नहीं करी तोरी थन। हमरे तो ही सुतना शुद्ध आवतो नहीं है। गुठलो चली हमसे उड़े मने नहीं कुल बतावत रहिन कुल मेर का बनावे का, और इनका बनावे का नहीं ढंग है। लेकिन अब इनका मदद करत ही ना, तो ना हम मदद करे दिए बनाई, ऐसन होए ना आ सकत है। ये जौन है हमरे परीक्षा पास ना होए सकत ही, हम सबके सामने इनके बेइज्जती कराए के रहबे। अब इन्हें लेके चली थे गुठला बहिन बोलाए के किनारे, तब देखी थे खनवा कैसे बनत है पूरा। अच्छा तो ठीक है गुठला बहिनी, आ जौन है एक सुन भाई हो, तो चलो जौन है तनी भर से हमें काम रहा एक ठो। अरे मोरी मैया, अब का कही दादा, अगर भौजी बोलाए ले जइहें तो ये भौजी कैसे बनइहें, कैसे मछरिया उइहें उतरिहें, कहूँ झुरवाए दिहिन या पतरे राख, तब तो बड़ी बवाल होइ जाई, बड़ी बेइज्जती होई इनके। आओ का करी, हमरे समझ में ना आवत है। कौन काम है भौजी, बताओ कौन काम है? अरे तनी भर हमरे संगरिया हमरे रूमवा में चलो बहिनी, तब तुम्हें बताई थन हम कि कौन काम है। अरे काहे भौजी, यही बताए वाला बात नहीं हुए, यही जौन है बताई दियो कौन बात हुए। और सीख ली मछरिया बनावे के, न अब मछरिया जी तो का जान पाई हम कि कैसे जौन है होई के उतारे का है। गुठलो, बड़ी होशियार बनत ही ना, तार होशियारी हम ले दिया बनाई, लेके चली तन तुहन न खसकाए के चाहे जैसे। अरे ओ बहिनी, जौन हमरे रूमवा में चलो ना, सूट लेके आहन, सूट तीन चार ठो, तो चलो जो देख लियो कि कौन सूटवा तुम्हें पसंद है तो तू ले लियो, और नहीं तो जौन है सिले का दे देबा तो कैसे जो जान पेबू कि कौन सूटवा तुम्हें पसंद है, और कहूँ कुल साइज के सिल दीस तो। ए भौजैया हमार परेशान कइके धरे ही, का करी हम? अच्छा ठीक है, चल ओकरे बाद मतलब तुरंत भागे वहाँ से। या भौजी तू बनाओ, हम जौन है आई थन, हाँ, हम जौन है देख ली कैसे उतारत हियो, हम आई थन तब लगे उतारे पतारे ना। ठीक है बहिनी, जाओ तब आओ जल्दी से, अब का करी। ठीक है चलो भौजी, चलो देखी सुटवा कौन मेर करके आई, चली देख दाख ली। का हो भौजी, का बताओ, का जौन लाए रही, का देखावे का है? हाँ, जौन देखाओ तौन जल्दी से देखाओ हमें। अरे बहिनी रुको तनी, आओ बैठो इधर ही बेटा पे, तब लगा तुम्हें देखाई था, तू तो तवान ही एकदम, तुम्हें का करे का है? अरे दखिनहा जौन है खाना और भी नौते ही, तो तुम्हें कौन चीज का टेंशन है? बैठो बेटा पे तो देखाई था। है देखो बहिनी, देखो, ये जौन है दू ठो सूट लेके हन, वह कहेन कि एक ठो तू ले लेती, एक ठो हम ले ली, ला देते। देखो जौन तुम्हें पसंद हो तौन तू अपन ले सूटवा। अब हम काव कही भौजी, जौन तोहार मना करे तौन तू ना ले लियो, जौन हमें दे दे, जौन तोहार मना, हम काव कही। वैसे तो दोनों सूटवा नीक लागत है। तब बहिनी ना हो तो है गुलबिया तू ले लियो, तो ऊपर नीक लागी गुलबिया, तो गुलाबी गुलाबी दुपट्टा देखो ओढ़े तो ऊपर अच्छा लागत है। तो एक काम करो, ये गुलबिया दुपट्टा सूटवा तू ले लियो, हाँ, और एक वाला जौन हम धइ ली था ना, एक वाला तू ले लियो। अच्छा तो ठीक है भौजी, अब हम जाई थे ना, होई गया ना तोहार कमवा? अरे का जाथी बहिनी, बैठो कुछ देर तक ही अपन, अब कौन टेंशन है मने, खाना पानी तो टेंशन है नहीं, अपन बैठो तनी भर बोला बतियावा जाई। और सोचे रहन कि जौन है दिखाई दी तुम्हें साड़ी कुल लेके आहन, हमरे भैया के शादी नहीं है तो वही शादिया में जाए का तो कुल लेके आया है ना, तो बैठती तो दिखाओ खाई दी। अरे राम, अगर हम यहाँ बैठी रहब तो कहूँ सास एकदम से सुखाए ना जाए, भौजी से कह के आहन, जब तक हम आएब ना तब तक उतारे उतारे ना, तो ना हो जरूर जाए रसा वसा एकदम से गरहाए। तो का करी, हमरे समझ में ना आवत, हमें दिमाग आवे पड़ी आपन, तब मोटकी भौजी हमें जाए दी हैं। बड़ी चालाक हिन, चालाक, हमें यहाँ से घुसके दी हैं नाई। अब हमें अपने दिमाग लगाए के यहाँ से घुसके पड़ी। अरे मोरी मैया, अरे रामू, अरे मोरी मैया। का बे गुठला बहिनी, का होई गए तुम्हें? पेटवा में का होई गए? आओ, ऐसे मेर के काहे अकेला बोले लागी हो? अरे भौजी, उ का है ना कि हमरे गैस बना है, गैस बहुत तेज से हमार पेटवा पिरात है, तो हम जौन है जाइत है ना, लौट के आइत है, तभी लगत है कुल सामान वामान खीत हन, ठीक है? और जाई भौजी जल्दी से, अब बर्दाश्त नाई है, तो हमने ऐसे बहुत बर्दाश्त करके जौन है बैठी रहन छोटकी भौजी लगा। अब हमरे बर्दाश्त नाई भौजी, हम चलित हन, और तू जौन है अपन निकार पकार करे रहो, हम बाद में देख लेबै। ये तू गुठला चली हमें चूतिया बनाई थी, अरे हम जानी तो तोर कौने हिसाब से पेट पिरात है, और वहीं पहुँचबू ना तू, और अगर तुम्हें देखें दोबारा तब लगे बताइब हम। जौन पेट का बहाना कइके चली हो ना, आज इनके छोटका के देखी थन हम कैसे परीक्षा में हमरे पास होथिन पास। आज तो इन्हें हम सब नजर में गिराए के रहब, गिराए के। का करी, बहिनियो नहीं आवत हिन, हमरे समझ नहीं आवत है, उतारी कि ना उतारी, खान चला जात है रसा। और कहिन रहा कि जब तक हम नहीं तब तक उतारे ना, अभी देख खानी नहीं बनी, का करी, हमरे समझ में नहीं आवत है दादा, आज तो हमारी बेइज्जती हुई के रही। का है भौजी, उतारी नहीं अभी? जौन है उतार देवा, नहीं ज्यादा सुखाई जाई। और उतार तो तार तारीफ होई तारीफ, इतना मस्त बना ना, सदवा तो इतना बढ़िया आवत है कि दूरिये से जौन लागत है कि हाँ, आज इनके मछरी बना है, मछरी। आज तो सब खाए के अपन अंगुरिया चटिया अंगुरिया। बड़की भौजी के ना, बड़की भौजी हो का आज पता जाई कि मने ओनी भरे के बनावे के नाई आवत है, तोहरो आवत है। ठीक है भौजी, अब उतार दो, टेंशन लियो, बोलाई थे सबका, चलो परसो खाना। ठीक है बहिनी, वहाँ हम तुही का अगोरत रहन दादा कि जाउती बताइ देती ना, हम समझ में हमरे ना आत कि उतारी कि ना उतारी। अपना कहि के गए रही कि जौन है उतारे ना जब तक हम कहब नाई, तो ही के नाता बहिनी हम ना उतारत पतारत रहन। अब कही तब उतार दीथन, ठीक है, हम इधर तैयारी करी थे खाना परसे के, और उधर जौन है जाओ सबका बुलाए दे कि सब बैठे खाए पिए। हाँ भौजी, ठीक है, चली था, हम कही थे ना, तोहरी भर नाई भौजी, हमरो टेंशन रहा। यही के ना बड़े बहाना से जौन है भौजी हमें बहुत रोके के कोशिश करिन बड़की भौजी, लेकिन हम बड़े बहाना से वहाँ से हम कहेन कि हमार पेट पिरात है, गैस बनाया है, अब बाहरे के बहाना जो वहाँ से भाग के आन, हम कहेन हम लैट्रिन से लौट के आई थे तब अपन देखा सुनब कुल बझाए रही हम अपन सामान दे के। अच्छा ठीक है भौजी, तू अपन तैयारी करो निकारे के, हम जाई सबका जनाई दी कि खाना होई गवा है, ठीक है। हाँ, स्वाद तो बड़ा बढ़िया आवत है, बड़ा बढ़िया। तनी खाओ माई बप्पा, अपनो जौन है खाए के चेक कर देखो जौन है बढ़िया बना है कि नाहीं बढ़िया बना है। भौजी के हथवा में तो जैसे लागत है कि जादू है, जादू है, महकत है तो खाए में कितना अच्छा लागत होई। हाँ, सही कही गुठला बहिनी। सदवा तो बड़ा मस्त आवत है, खाए के चेक कर देखी कैसन लागत है। शाबाश दुल्हन, शाबाश, आज तो हम दिल खुश कर दी तू। इतना मस्त बना, इतना मस्त बना, एकदम हमरे बुढ़िया मॉडल बनाए, जैसे हमार बुढ़िया बनावत रही वैसे एकदम से बना है, वहू से अच्छा लागत है। का कहो बुढ़ऊ, हम ओसे जौन अच्छा बना लिए ही, ऐसे कैसे हो सकत है? हमसे अच्छा आज तक नहीं बना पाओ तो हमसे अच्छा के बनाए ली? ऐसे है हमरे हथवा के जौन है ऐसे, अरे बड़वाइयो करबो, वही में हिनैयो कह देबो कि मने बढ़िया आवत ही और तुहू से अच्छा जौन है बनावा है। ऐसे को बेर के एक बात बताओ ना कि अच्छा बना है ना अच्छा बना है। सही में बुढ़िया हमार बहुत मस्त बना, बहुत मस्त बना है, एकदम जैसे ते बनावत रहे ना वैसे बना है, एकदम बहुत अच्छा लागत है। आज तो हमार पतोह हमार दिल खुश कर दिन, अब तो हम हमेशा मछली लाइब हमेशा। सही में पतोहा बहुत बढ़िया बना है मछली, बहुत बढ़िया बना। वो तो गुठला बहिनी कहत रही कि सदवा इतना बढ़िया आवत तो खाए में कितना अच्छा रही, बहुत मस्त बना, बहुत मस्त। अब हमार दिल खुश होइ गए दिल। अब तो बुढ़ऊ ले ले आई हैं, हमार छोटी पतोहिया बनाए बनाए दी हमरन के, खावा जाई बढ़िया से। और टेंशन खत्म होइ गया। बड़की दुलहिन, अब तोहरो टेंशन खत्म। अब तुहें जब बस मछली नाय बनावे पड़ी, अब हमार छोटकी पतोहिया बनाए गई ना आज, अब हमार छोटकी पतोहिया जौन है बनाए बा खियाई। अरे मोरी रमा, हम का सोचे रहन का होई बा? आई गुठलियो का हम जौन है हम अपने लगे ही करे रहत रहन तो इहो तो नहीं पहुँच पाए होई। समझ में नहीं आवत है इतना बढ़िया कैसे बनाए ले गई। हमरे मनसूबा तो पानी फिर गया पानी। हम सोचे रहन कि जौन है नाई बना पे हैं तो इनके बेइज्जती होई तो हमरे ही हाथे में कुल रही, कुल हमरे ही करब धरब कुल हमरे ही हाथ में रही, लेकिन ये तो उलट पलट गवा पूरा, गेमिये हमार पलट गवा। ये तो दखनहिया बना ले गई। अब बूढ़ा बुढ़ई बुढ़ऊ के जौन है मनो भाई गवा। अब हमार का होई दादा? मांगो दुलहिन मांगो, जौन तुहें चाही, जो तू मांगो। आज हम तुहसे बहुत खुश हन, बहुत खुश, बहुत तुहसे खुश हैं। आज हमें कोनो चीज में दिए से रोक नहीं करी हैं। और जौन चीज तुहें चाही दुलहिन, हमसे मांगो, बेझिझक मांगो, हम पूरा करब तोहार मनौती। तू मांगो दुलहिन। अरे मोरी रमवा, अब तो गए कुल खजाना हाथ से। आई एकर तना जौन बुढ़िया हरवा पहिरे ही ना, जहाँ तक होए सकी तो हरवे मांगी हरवे। आ हम तो जौन रहि गए अथुम नाई, मजा मार ले गई कुल छोटकी। आ हम तो जौन कुल कई के हम अमीरथम होई गए। बताओ, एक दिन बनाए का दीन, और इन्ने जौन है माँगे कुल कहि दिहिन, इतना दिन हम बनावत खियावत रहेन, तो जौन है हम नाई कबो इनके मने माँगब। और एक दिन बनाइन तो इन्हें इनसे इतना खुश होइ गइन कि जौन इन्हें चाही तो माँग लियो। अइसन तो हम हुए नाई देब, हम आपन हिस्सा लेके रहबै। सही में दुलहिन, आज इतना बढ़िया खाना खियाए दिहु ना, इतना दिन के बाद मछरी अइबो किहा रहा। हम सोचेन कि पता नहीं बनी कि नाई बनी, लेकिन आज दिल खुश कइ दिहु, दिल। माँगो दुलहिन, जौन माँगे को तुम्हें बेझिझक माँग लियो हमसे आज। अरे तो माई, भौजाई केकर हुआ, गुठला का गुला का? जब बड़की भौजी का जौन हम खाना बना सिखाए दिहन, और छोटकी बहू तो पूरा गुन सहूर हुआ ही, इतना बढ़िया जौन है, अब इतना दिन से जौन है करे नाई दिहा जात रहा, तब नाई करत धरत रहिन, आज बनाए देखो सबका खुश कइ दिहिन। काहे नाई, इनाम के तो हकदार हइये हिन माई, जौन तोर मन करे तौन दे दे। अब भौजी जौन तुम्हें चाहे तौन तू अब बोल दियो माई से, माई तुम्हें दीहैं बेझिझक। अरे ऐसे कैसे दे दीहैं? मने ओमे हमार हिस्सा नाई होत है का? आ जौन है कुल इतना दिन से हम करित धरित हन, तो हम नाई कबो कहिन बूढ़ा कि जौन है तुम्हें चाही का नाई चाही। आ एक दिन ये बनाए का दिन तो यानी जौन है हिस्सा लाग गवा। आ हमहू के हिस्सा चाही, हमहू के जौन भी अन्ने देबो, तो ओने में हमें आधा हिस्सा चाही, समझियो? तब लागे दिए देब, नहीं हम दिए बनाई देब, हाँ। अरे तुहें का भवा मोटका दुलहिन, तू काहे ऐसन मेर का कहत ही? मने तुहें नाई कुछ देत लेत रहन का हमरे? काव देत रहे हो बुढ़ऊ, काव देत रहे हो हम्मे, काव देत रहे हो? मने इतना दिन से हम सबके करेन धरेन, आज हमसे कबो नहीं बूढ़ा कहिन कि जौन तू माँगे को तौन तू माँग ले। आ छोटकी एक दिन जौन है बनाए खियाइन तो उनसे इतना खुश होइ गयो तोहरे कि जौन माँगे तौन तो एक तैयार होइ गयो। अरे, अरे तो दुलहिन भी नई नवेली हिन, आज इनका पहिला रसोई समझ लियो, तो इन्ने जौन है दिए का कुछ हक बनत ना, तो वही से पूछ लिहन कि मने तू जौन चाही तौन तू अपने मुँह से कहि दियो, भाई नए जमाने के हुए, तो हम नाई न जानित हन कुलिहन, तो जौन वह मंगिहे तौन वही हिसाब से हम उन्हें दइ देबै। नाहीं सासू अम्मा, हमें कौनो चीज नहीं चाही, बस आप लोग का आशीर्वाद चाही, हमें और कुछ भी नहीं चाही। जौन बड़की जिज्जी माँगे तौन बड़की जिज्जी के दे दियो, हमें कौनो सामान नहीं चाही, कुछ भी नहीं चाही, बस आप लोग अपना आशीर्वाद ऐसे बनाए रहो हमरे ऊपर, बस हमें आपके आशीर्वाद के सिवा और कुछ नहीं चाही, और तो सब हमें दे दिया हो आप लोग। हाँ तो सहिए तो है, का तुहें चाही? दिया पहिरे घूमत ही, हार पहिरे घूमत ही, झाला पहिरे घूमत ही, का तुहें चाही और? और तुहें कुछ नहीं चाही। और का तू और लई सकत ही? कुल चीज तो तुहें गिन लिहिन है, तो का तुहें चाही? एक ठो हमही हन देखत ही, हमरे के कौनो चीज है? कुल हमरे सामान रहा तो उठाए के जौन है दे दिहिन रहा। हाँ बड़की जिज्जी, यही के नाता तो कही थे कि जौन है हमार है, उतना जौन है हम इहे माँगी अम्मा कि जौन है जैसा हमें दिए ही कुल सामान, वैसे जौन है बड़की जिज्जी खरती कुल चीज ले दे लियो। हमें जौन है और कुछ नहीं चाही, पहले बड़की जिज्जी के पूरा सामान कह दियो जैसे हमार है, और ओकरे बाद में हमें खाली अपन आशीर्वाद दियो, आशीर्वाद, और हमें कौनो सर सामान नहीं चाही। देखियो बूढ़ा, कितनी सुशील हमार पतोही। अरे, गुड़ के साथ संस्कारियो, संस्कारियो। केस कहती कि हमें कुछ नहीं चाही, आ बड़की दुलहिन खरती कहती कि कुल चीज बनवाई दी। हाँ, तो सही तो है बुढ़ऊ। अब बड़की दुलहिनियो कहा बोलत ना है, आखिर वही के सामानवा तो कुल जौन है छोटका के दे है न। तो दुनो जन देवरान जेठान वही से वो गुस्सात रही कि मने कुल चीज में पहिरे ओढ़े ही, वही के नाता गुस्सात रही। तो अब एक काम करो बुढ़ऊ, अब जौन बड़की दुलहिन खरती कुल सर सामान बनवाए देवा। आ छोटकी तो हमार बड़ी संस्कारी हो, का कौनो दिक्कत नाई है। हमें माफ कर दे दखिनहा, हम नाई जानत रहन कि तू इतना हमें जौन है वो करत, हमरे लिए इतना तू करत धरत ही, हम समझ ही नहीं पाएन तुहें छोटका, हमें माफ कर दे। अब ऐसन हमसे दोबारा नाई होई छोटका। अरे नाही बड़की जिज्जी, ऐसन ना कहो। हम नहीं देखत रहन कि मने आपका सामनवा कुल हमही के मिल गा है, तो हमें और का चाही? हम माँ बाबूजी से इहे चाहित हन कि जौन है जितना सर सामान हमार है वही हिसाब से आप खरती बनवाए दिया, और कुछ नहीं चाहिए। तो भैया बाबू बहिनी लोग, सबके घर में ऐसन होत कि अगर छोट पतोह आवत हिन तो बड़ी पतोह के सामान उन्हें दे देथिन, और छोट पतोह ओका सहेज कर लेथिन। ई नाय सोचिए कि हमार बड़की जेठनिया के सामान हुए तो, लेकिन छोट पतोह के कौन गलती, घर वालन के में गलती रहत है ना, कि घर वालन के तो चाही कि कम से कम आधा तिहा दी, पूरा सामान ना उठाए के दे दी। तो बड़ी जेठानी के ही से जलन हुए लागत देवरानी से कि हमार पूरा सामान देवरानी के ले ली। तो यही से भैया बाबू लोग, आप लोग ऐसा ना करो, और जे करत हुई तेहू के समझायो। और आज के वीडियो आप लोग के कैसन लगा, हमें कमेंट में जरूर बतायो। और हमरे वीडियो के लाइक कर दिया, शेयर कर दिया करो। अगर आप लोग हमरे चैनल पे नए हो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो। हंसत रहो, मुस्कुरा।